कहा था प्रधान? हाँ भैया, बोला। अगले पंचवर्षी खातिर अपने प्रधानी माहौल गड़बड़ाता। कहो भैया, काहे गड़बड़ाता है? ठंडी खोजे का? ठंडी से न कहबे, गर्मिया से। ए यार, ठंडी पड़त यार, रोमा रोमा खड़ा हो जाता है यार। तू यार छतवा छतवा के पेल देता हमारे यार। का करी? का बंद करा, घाम आवे दे, ठंडी में पड़त या छाता लगाया है। जब घाम ज्यादा होई जे तो फिर अखियाँ में पेल देता है, देखे। हाँ, तो कहत रहे कि तनी कुछ गौना के मनइबो नहीं हो, कुछ खियाए उआए दे, तब है तो पउबे। अरे खियाए भैया, का दो तीन कॉलोनी ले ले, तो कई बार पैसे इकट्ठा तो बस खियाओ। तो कॉलोनी लेबे फिर, अब अगले पंचवर्षी में तहां कॉलोनी ले के चक्कर में ना प्रधानियो ले लिए सब, चला। अरे तो कथा खाती यार, तो सब यार, तो सब कोई बनोगे। अरे हमका जितना पैसा देता हम उतना काम करत है। अरे पैसा क्यों देब ना? पैसवा अबकी देबे और और का? फिर और वोट पउबे, जितबे तो। हाँ। हाँ, चला। चला। हम तो कहत ही, हाँ? चला गाँव में घूम ले। हाँ। और तनी मनइयो सहेज वहेज दे। हाँ, हाँ, सही कहा था बेटवा। हाँ, चला। चला, उसने। उठा। उठा। उठा बे, उठा। ये आके ही बोला। क्या बोली? चला। तनी स्टाइल में चलबे, जैसे बूढ़ो, तबे तो वोटवा देंगे सब मनइयो। कहो मुनीम। हाँ। हमरे कुर्तो में जेब ना बा का यार? कहाँ? ई का लाग है, जेबिये का लाग? कहाँ जेबिया बा? इहाँ साइडिया में जेबिया ना बा। ई का बाटे? हाँ? पंखुड़ी या का ई उड़े बिना? अरे यार, कहो, जीवा साहब पागल रहन का है यार? पहले बात तो उल्टा पहन ले है। हाँ? वो है तो दर्जी को पागल ना, हमका लगा खुदे पागल है। अरे नहीं यार। या बटनिये तो अंदरवे है। अरे हनुमान टेलर फेर है यार। चला। सीधा कइले है का पहले। अरे यार, ठंडी में तो सबे मरबे, नाश कर देबे। अब हनुमान टेलर मिलन बताई इनका। कहे हम बहुत पुरान मास्टर है, टेलर गाड़ बना। ए मुनिमवा, चश्मा पकड़ तो। हाँ, महिम यार। चश्मा हमका कहन लगावे का? तू लगाए थी ना? तो कौनो बात ना, प्रधान की तरह हम दो ही चश्मा लगाए। ये फंस गए भैया। हाँ यार। मुड़िया सब जो है पहिने दे दिए। अब वही देख, अब और जमाता है। का बे मुनिमवा? ये पहले बताए होते तो कमवा बिगड़ न जाता है। हाँ, तू का पुटु पुटु करती है? रुका, चश्मा लगा लेबे तो एकदम जमा रखबे। आज तू तो एकदम लल्लन टाप लागत है। हाँ यार। अरे, जैसे बकुला एकदम उज्जर। एकदम किलाटी की। अरे, कहता था कि सेल्फी ले लिया। बिल्कुल ले ले मुनिमा। ए, एक सेल्फी ले आ हमारे तो। चला, चला। मोहन का पहले आवत है हमरे। कहीं दूरी से खींचे यार। लेन जान में कैसे? फिल्टर लगा दे, फिल्टर। गौनम चलत नरवा लगाया मुनीम। ते तो धोतिया में नारा लागे। हाँ? धोतिया में नारा लगाउबे? धोतिया ना कहा कहे। हाँ। अरे वो नारा लगाया प्रधान वाला। अच्छा, तो हाँ। नारा लगाया कहा, बोले। हाँ, बोले वाला। है लड़ता लड़ाई, मांगे आशीर्वाद, छूके हो पहुआ। ए चाची अब की जितैया चुनौआ, ए चाची अब की जितैया। कौन कैसा हो? लुटेरा इनके जैसा। का कहे मुनिमवा? मारा बुता खांदा सारा भचा भा सारा बिथरा जाबे। जने कहा के सुनिस ना, सुन। जना के जना सुनन ना ही है। हाँ। का कहबे? का कहबे? हाँ। अरे नारा लगाओ, हमारा प्रधान जी जिंदाबाद। अच्छा, ठीक है, चला हो। हमारा नेता कैसा हो? अमर रहे। अरे हम मर गया है का रे? जिंदाबाद, जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। जिंदाबाद। चला। प्रधान, ये काका हंसी मिल ले। जय राम भैया, और भले है? और का हाल है? ठीक है। दिनम तब तब ठंडी है? तब तब आ रहे हैं, तोहका कौन दिक्कतिया होत गया? इन्हें का बे लकड़ी उकड़ी दे दी 2-4 कुंटल। अरे भाई, अब जानता ठंडी के महीना है, लकड़ी सब चला गए, अयोध्या जाती हैं सब जला। अयोध्या न कहबे, कोई और बात का? नहीं है। और भैया का हाल है? ठीक। और का भले है? और कोई दिक्कत ना ना? अरे दिक्कत है ये है। कॉलोनी नहीं पाए रहे हैं? कॉलोनी कहाँ नहीं है? हाँ, पाया ना एको? एको देवा रहे हैं? देवावा रहा ना, मुनिमवा का कहे, सब फरमो रहा, मुझे भरा रहा। भरत वहाँ फरमो ही रखा बा, लइ गया मदीना कबाड़ी के बेच दे। का ये करबे? अब का करी, ढेर होइ गए कबाड़, इतना का फार्म होइ गए रहन। अरे भैया, ध्यान देवा करना जो आप आदमी यहाँ खास खास। चला ध्यान देहा। तो सब कूड़ेदान बहा देहा। अब का करबे, अबकी फिर भरवाए फार्म तो। ठीक है भैया, ध्यान देहा अबकी। हाँ? हाँ, चली। तापा जिन, चला जल्दी अब। हाँ। काती प्रधान? हाँ? अगर अबकी प्रधानी जीते का है, हाँ। ठंडी के महीना है, हाँ। और 10-15 कुंटल लकड़ी गिरवा दे गाँव में। चला भैया, 10 टका भेज दे यार। अरे, वो मिल जे के है बुआ रोडवा पे। टाली तक की भेजी ना, बहुत हाँ, दशहरा भेजत हा। प्रधान? हाँ? अगर अबकी प्रधानी जीते का है, हाँ। ठंडी के महीना है, हाँ। और 10-15 कुंटल लकड़ी गिरवा दे गाँव में। चला भैया, 10 टका भेज दे यार। अरे, वो मिल जे के है बुआ रोडवा पे। टाली तक की भेजी ना, बहुत हाँ, दशहरा भेजत हा। जिंदाबाद। मुर्दाबाद, मुर्दाबाद। ये का बा बाबू, नेमुआ मुर्दाबाद, मुर्दाबाद। अरे, वो निकल के मुंह में। का मर गया है का? नहीं। कहाँ गए काकी हरे हो? गुटको उटको खोल खा ले या तो तनी जौन है आप ताप बोली। हाँ, हाँ। हाँ? अरे बेटवा। पीछे रहा, पीछे एक लीन है, यहाँ के पास खबर बा। सामान है। अब पैसा कहाँ होए? ई ना कहबे कि चोरी किया दी हमको से का। बस दौड़ाइए गाँव गाँव। काकी। ए, काकी रे, भौजी आवे। चला हो, यहाँ आई गई। आई गई, आई गई काकी। चला। चला ना हो काकी भले यहाँ। ठीक है, यहाँ है। ठीक है। हाँ, बैठा। ठीक है। चुनाव आवे वाला बा, तो ध्यान रहे रहो। अच्छा। हाँ। कालोनो, कालोनो में रहे ना। बहुत ऊंच बा घर ना। अरे माटी दबाओ रे, कॉलोनी दे रे, काकी बड़ा तैयार है यार। हाँ, दे रहा बैठा। काकी कॉलोनी पार हो। कॉलोनी वोलोनी भैया कुछ ना देहे हैं, ना लैटरिन देहे हैं, ना कॉलोनी देहे हैं। कुछ ना देते, ये है हम कि वोटवा दे देबै तो। हाँ? वोटवा दे देबै। हाँ, काकी कॉलोनी हमरे दिन तो आए। रवा शंकर प्रधान थोड़ो दे रहे हैं। हमरे दिन नहीं आए। हाँ। शंकर मौर्य? शंकर अहिर न देंगे, शंकर मौर्य दे रहे हैं। अच्छा, वही कहा थे शंकर मौर्य दे रहे हैं। हाँ। अच्छा। चीन्ह ले काकी, या। चीन्ह। वो मौका तनी चीन्ह ली देखी। हाँ, देखा था। चलो ठीक है, देबै वोटवा। हाँ, हाँ। तो के बजे बनावा? के का? अरे, हमहीं विजयी बनावा यार। अच्छा। हमार नाम बा विजयी। चल, इनका जिताऊ। चलो ठीक है, भैया, जिताऊ भाई। वोटवा देबै, चाहे जे कुछ देबै, चाहे जे देबै। हाँ। वोटवा देबो, जितबे करब भाई। हाँ। कबे बोले ना? हाँ। हमें पद चढ़े न पाऊबे। अच्छा। आवा, आवा। तू तो बनवाया है का? चढ़ा बने कॉलोनी के। दे। एक को कॉलोनी दी रहे। रुको रहो। बताओ कहाँ इसे? चला। ट्रैक्टर बनवा दी, हाँ, फिर शोधन करवा दी। सकरा लेवा एक की, क्रेन बोलवा ली। केकर घर आई हो? हैं? केकर घर आई हो? अरे ये ना जानता अबे। हैं? ये ना जानता? ये ना जानता के घर आता है? नाही यार, बहुत ऊंचे यार, भेटा का है। चश्मा उतारा तो दिखाए। हाँ। आओ काकी, भले हैं? हाँ, भले। तनी हमरो ध्यान दे रहो, प्रधानी में खड़ा है। ध्यान दी हाँ? है भैया। हाँ, भौजी अरे हमें बता दो। हाँ, बता दे। और सब लिया के आओ। हाँ, ठीक है। हमारा रसगुल्ला, लड्डू, पेड़ा सब मिले यहाँ। हाँ, अच्छा। हाँ, 12-13 भेज दो, सबको भेज के यहाँ। हाँ, ठीक है, 12। 10, 12, 15, 20, 25 कॉलोनी देबे इकट्ठे। हाँ। हाँ, 52-13 तल्ला बन जाए। हाँ, लिख लिए के ना, हाँ, हाँ, लिख लिया। लिख लो। का? अब नमो लिख लेवे। नमो का लिखे का है? हाँ? नमो। कथा का तो का मुनीम बनाए है। ए, बताइए। ए, हमसे पूछो कहा? नमो बताइए तब लिखब। पूछो। नमो का है? ननका। लिख दिन है इनके कॉलोनी में आइए। कूड़ादान जिन रहा है, सब मम्मा खास बनाई है। अच्छा। हाँ। चला। ना तो आपके मुनीम में कट दे देबे। हमका बना दे, हाँ।